अरे खाई जहर मरि जाइबे ललमुनिया के माई, खाई जहर मरि जाइबे हे ललमुनिया के माई। तू चली जाबू नैहरवा, हम चला जाइब ससुरार, ए ललमुनिया के माई, खाई जहर मरि जाइबे ललमुनिया के अम्मा। तो भइया, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ यहाँ का करत बा। तो भइया देखो, अरे हइल रे हइल, अरे वहरिया ना जा, देखो गड़बड़ा देत ही ये छगड़ी ये कुल। तो भइया देखो, हम छगड़ी चराइत हई, एकरे नाते छगड़ी चरावे के हम डिसीजन लिहन है कि के जाने यही बहाने फुलगेनवा आवे तो मुलाकात होइ जाए। काहे से गोबरा पाथे ऐसे जात रही हूँ, तो यह सैतिया भइया गोबर ओबर पाथे जात रही। और ओकर माई दादा हमरे प्यार मोहब्बत के ऐसन दुश्मन भइन, ऐसन दुश्मन बनिन भइया कि भैंसिए बेच दिहिन कि ना रही गोबर, ना जाई पाथे, ना मिली कलुआ से। अब का करी हम? तो हम कहेन लाओ छगड़ी लइ लेई, दुइ चार ठो चराई। और गैस वैस के किल्लत तो आजकल जनते हो चलत बाय, तो का पता यही बहाने लकड़ी वकड़ी बीने आवे या और कुछ करे आवे या बाल वाल बीने आवे, या शायद गेहूं वहूं कटत बाय, तो यही बहाने के जाने मुलाकात होइ जाए। भइया रामो राम बताइत हई, 15-20 रोज होइ गवा ओका देखे नाई। और जब देखित नाई हम ओका, तो हमार जियरा एकदम बेचैन रहाला। जौधी ओका देख नाई ली, तब तक चैन नाई आवत। का करी, रिचार्जो कराएन, लेकिन जब जब फोनवा करीला तो ओकर माइये फोनवा उठावेली और बतिये नाई होइ पावत। फुलगेनवा के तो जैसे अंधेरे कोठरी में बंद कइके रखे हैं, 15 दिन होइ गए। ओकरे घर के आजू बाजू अड़राइत मड़राइत है, लेकिन ओका हम देखित नाई है। तो यही के नाते हम फैसला लिहन है भइया कि छगड़ी चराई और कौनो न कौनो बहाने तो अइबे करिहैं। के जाने बजरिए जाए घूमे टहरे तो मुलाकात होइ जाए। यही के नाते भइया यही पुल पे बैठा बाटी और छगड़ी चराइत है। और मम्मी हमार कहिस है, देखो छगड़ी एक्को हेराए के नाई चाही। तो बाटी तो कुछ छगड़ी चारो वहीं। भइया देखो, तोहरे लोग हमरे मम्मी से ना कहो कि फुलगेनवा के चक्कर में है, नाई तो जानत हो मम्मी हमार उठाई लाठी ना तो दहिया हमार सोझ कइ दी। जैसे भगवान हमें तो करिया बनाए हैं, तो मम्मी हमार और मार के हमें करिया कइ देई। का भई रे कलुआ, तै आज यह सैतिया देखित हई, आजकल तै यही पुलहा बैठा रहत है, कौनो बात है का? सुखे काका, तुहें कौनो तकलीफ है हमरे यह पुलहा बैठे? हैं? कि मने तोहार हम घारी काट लिहे है कि बिगहा लिखाई लिहे है, कौनो ऐसनो काम तो नाई करे है कि तोहार बड़ा नुकसान होत है हमरे पुलहा बैठे। तोसे तो सारे नीको बात करे बेकार है, तै सारे एक नंबर का अइबहा है। देखो सुखे काका, भुकभुकी तो चढ़ाओ ना, नाई तो जान लियो, कल्लू के दिमाग घूमा ना, तो जैसे बड़के बप्पा के कुटाई होत है ना, वैसे तोहरो होइ जाई। कल्लू से पंगा लिया बहुत भारी पड़ जाई। निकल लियो तो चुप्पे रस्ते से, बस। चली भइया, यहाँ से निकली, ये अइबहा आदमी से किए भिड़े जाए और किए बतुआए जाए। चली हम बजारे आपन काम करे, ना एकरे चक्कर में जे रही ते परेशाने रही। ई सार यतना अइबहा बा, उल्टा सीधा कहूँ भर दिहिस चंपा के, तो चंपा हमार और उधेर लिहैं खलरवा। ई सार बड़ा अइबहा बाय, पता नाई कैसे बनवारी भइया का झेलत हैं। हाँ तो निकल लियो चुप्पे, देखाई न पड़े यहाँ, चला आवत है बेमतलब के। हाँ तो जाइत है ना, कौन तोहरे लगे हम बैठे आए बाटी। बिना मतलब के कलुआ के पीछे पड़ा रहत हैं। वैसे साला फुलगेनवा के माई दादा यह साइत ओकरे प्यार के दुश्मन भा हैं, ओका घर में से नहीं निकले देत हैं। और यानी के लोग एक से एक अड़ंगा बीच में डारा करत हैं। कलुआ का करत है? अब कलुआ बतावे का करत है ये? अनहरान है ये, देख नहीं पावत है कि छगड़ी चराइत है, बैठा है पुल पे। आही रे मोरी मैया, जौने बात के डर रहा उहे होई गए। ई दहिजरा पूत करेठवा, यह का करत है पुलहा बैठ के? लागत है हमरे इंतजार करत बाय, और हमहू इंतजारे करत रहन, का करी, ऐसे मुलाकात होई नहीं पावत रहा। फोनवा हमार मम्मी लिहे रहत ही, और फोनवा ई करतो होई तो बतिये नहीं है पावत है। वैसे चाहे जौन हुए, कलुआ है बहुत सोझ, चाहे जौन कहिला फट से मान जाला, लेकिन एका देखित नाई, तब त हमरहू चैन नाहीं रहला, भले परेशान कराला, लेकिन हमरे चैन नाहीं रहत। चली पूछी। अरे बाप, फुलगेना आई गई, हमें तब नाहीं विश्वास होत है कि ये नहीं है। काहे नहीं विश्वास होत है, हैं? विश्वास काहे नहीं होत है? हम समनवा खड़ी हन, कोनो भूत ऊत होई का? विश्वास नहीं होत है। और ई बताओ, तू यहाँ पुलहा बैठ के का करत हो? मने पुलहा बैठ के का करित है? मने अभी पुलहा केहू के हुए का? ये पे हम ना बैठी, हम आपन काम करित है। कौन काम करत हो तू? यहाँ कौन काम करत हो? जहाँ जहाँ हम जाइत हो, वहीं पीछे पीछे लगा रहत हो। ओहो, यनके पीछे पीछे हम लाग रहित है। हमरे पीछे तू लाग रहत है कि हम तोहरे पीछे लाग रहित है? हम तो आपन काम करित है। कौन काम यहाँ तू करत हो? हैं? कौन काम करत हो? खाली बैठा भर हो, आवे जाए वालन के परेशान करत हो तू। मने हम देखत ही छगड़ी आपन वहाँ हमार चरत ही, हम बैठ के आपन छगड़ी चराइत हई, और तुहें हम काव परेशान कइ दिहन है? वैसे एक बात कल्लू है ना कि तुहें हम देखित नाहीं ना तो हमरो जियरा नाहीं लागाला, और तुहसे जब झगड़वा हम नाहीं कइ लीला ना, तब तक हमरे खाना नाहीं हजम होला। भैया लाइन पे आवत ही, लागत है यनहू प्यार करत ही हमसे, लेकिन कहि नाहीं पावत ही। का खुसुर फुसुर करे है ये? जौन बात है तो सोझे सोझे बोल। नाहीं, खुसुर फुसुर नाहीं करित हई। फुलगेना यार, बैठो यार, बहुत दिन होइ गए भेंट मुलाकात नाहीं बा तुमसे, कौनो बात नाहीं, फोन करित है तो तार मम्मी फोन उठावत ही, बतिये नाहीं करौती। हम परेशान होइ जाइत है, तुहें देखित नाहीं तो हमार जियरा लागत नाहीं। का करी कल्लू, उहे हाल तो हमरो है, लेकिन अब का करी, मजबूरी है। मम्मी हमार मनते नाहीं ही, हम तो कहबे करेन कि बियाहवा हम कल्लू के संघरिया कइ लेई, तो कहत ही नाहीं, अबहीं हम नाहीं करब बियाह, और ओकरे संघरी तो हम कतई नाहीं करब। ऊ काहे रे फुलगेनवा? तू कुछ कमाते धमाते हइये नहीं, यहर वहर 10 रुपया बड़के बप्पा से मांग लेबो, 10 रुपया बड़की अम्मा से मांग लेबो, ऐसे कुल काम तोहार चलत बाय। तो 1 रुपया कमाते धमाते हइये नहीं, तो का देख के बियाह कइ देई, ये मम्मी कहत रही। अरे पगली, तो में कौन बड़ी बात है, कमाए के बात है जब, तो 10 रुपया अपने कत्ती मांगी थई, तो जब तय आई जावे तो 10 रुपया तोहूँ कत्ती मांग ले, 20 रुपया होइ जाई। और 20 बड़की अम्मा दे दी हैं, 20 बड़के बप्पा दे दी हैं, तो 40 रुपया होइ जाई। और 20 मम्मी हमार दियबे करत ही, तो उहो दे दी 40 रुपया, तब होइ नहीं जाई। तो कौन जरूरी हमें कमाए का, जब मांगे मिल जात है तो वही से गाड़ी चल जाई। अरे कुछ कमाओ धमाओ, कुछ बनाओ, बनब ना, पापा बनब हम। दहिजरू पूत नहीं के तुम्हें भगवती माई लूट के लेके जाए, अबहीं शादी ना बियाह, पापा बनी है ये। अरे तो मजाक तनी बनाई करे देते, एकदम गुस्सा होइ जाले फुलगेनवा। आओ बैठ, आओ बैठ, 2 मिनट बैठ, तब अब बचाए। बैठाओ ना कल्लू, जानियो, नहीं तो कहूँ तो देख लीस ना, तब बड़ी बेइज्जती होई। अबहीं हमार उमरियो कम बाय, 1 महीना बाकी है 18 साल होए में। बस, बस, 1 महीना बाद हमरे भाग के शादी कइ लिया जाई। नाही, नाही, भाग के नाही करा जाई। महतारी बाप का दिल नाही दुखावे के जानियो। जौन कहिहैं तौन उन्हीं के आदेशानुसार होई शादी बियाह। अरे मनिहैं हो, मनिहैं, बातचीत करबो और दो चार पैसा कमाए लागो, तब करइहैं बियाहवा। लेकिन तू सुनते होइए नहीं हमार बतिया। अच्छा ठीक है, ठीक है, सोचित हई हमहू कौनो दुकान उकान लगाई, ठेला वाला लगाई, फले फ्रूट के लगाई ली थई, तब पैसा कमाई के तब हाथ मांगब तोर। ई करियो ना बढ़िया वाली बात। अब हमहू गर्व से कहि देब कि कहाँ कल्लू कमात है पैसा, तो शादी बियाह कइ लियो। जानियो, यह तुम्हें समझावत रहे, लेकिन तुम मनते नहीं हो। हाय रे बाप, यह खुशी तो हम सस्ता वाला जहर खाए कहूँ मरी न जाई। अच्छा कल्लू, अब हमें जाए दियो, अभी हाँ भेंट मुलाकात कइ लेबै। ठीक है, अच्छा जा, लेकिन फोनवा उठाई लिया कर। भैया, हमरो बियाह होई, हमरो चुन्नू मुन्नू भैया। अरे दादा, रे दादा। मैं कल्लू दीवाना, हर गम से बेगाना, दिन आज खुशी का, झूमेगा जमाना, नाचूंगा झूम झूम के, रोको नहीं कोई, बोई, बोई, बम बा बम बोई, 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 बम बा बम बोई। तो भैया, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो, और चैनल के हमरे सब्सक्राइब कर लिहो, और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो, और फेसबुक पे अगर देखत हो तो फेसबुक पे फॉलो कर लिहो, और इंस्टाग्राम पे देखत हो तो वहू फॉलो कर लिहो। तो खुश रहो, मस्त रहो, और ऐसे बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलब अगले वीडियो में। 1 महीना बाद तो फुलगेना होइ जाई है 18 साल के, बस बाके कोर्ट में शादी कर लिया, हमरउ चुन्नू मुन्नू होइहैं।